ये जिज्जी, कहाँ हिउ? आओ, आओ ललका, ये बैठी है ना, आओ। गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो ललका, काहे भौकान हू, का भा, कुछ रिसियान लागत हू? अरे हमार जिज्जी, हमार तो करम फूटि गा। सही में बताई थे, हमार इतना जीव जरत है, खून खौलत है जिज्जी कि का बताई। मना कहा था का कई डारी, मना कहा था कि अब का बताई, एक एक जन के मुड़क बरवा मना कहा था बीनी डारी। ये दहिजरी पूते हमार जियब दुश्वार किहा है। अरे ललका, का होइगा, काहे इतना भड़की बाटू, केका एका कुल गरिया सरापत बाटू, का होइगा, बतइबू कुछु? अरे जिज्जी, अब बतइबा तब कहबू कि कहत ही, लेकिन तू ही न्याय करो, हमरे साथे जवन हुअत है। अब बतइबू तब तो न्याय करबे, बिना बताएन कौन में न्याय कर देबे, बताओ का भा? अरे जिज्जी, यक हुआ तो बताई, जब घरा भजिया रख हमरे अटका बाटे तो केका केका ना बताई? अरे कथुआ खाती घरा भर अटका है, बतइबू? इन्हें के भूमिका बनाई हियो। अरे हमार जिज्जी, अतना बोली, लेकिन हम यक्का टुआ का नाई बोले हैं दहिजरे पूतन का, कि एक टुआ का बोले होई। लेकिन जिज्जी, जे सुनत है ते कहा थे पतोहिया बड़ी बजा का ही। अब बताओ, ये हमें सब कही, उहो बर्दाश्त होई हमसे? मने कुल सहे के बाद में हम बर्दाश्त करी कुल? बताओ जिज्जी, तू ही बताओ। अरे केउ गाँव के मनई कुछ कहिन बाटे कि अड़ोसी पड़ोसी कुछ कहिन बाटे रे, बतइबू का भा? अड़ोसी पड़ोसी, अटीदार पटीदार जिज्जी कहा थियो, अगर वह दहिजरी पूते कुछ कह देते ना, तब तो बोटियाए डारे होइत हम। सही बताई थे जिज्जी, इतना खून हमार खौलत। अरे तब कहिस के तू है, ना अड़ोसी पड़ोसी कहिन, ना तू बताओ तू घर के, आखिर कहिन के? जिज्जी, तू भुलात बहुत बाटू। हम कब कहिन कि हमरे घर के नहीं कहिन? हमरे घर ही के तो हुए सुलगत है, हमरे घर ही का। अरे जब घर ही के हुए तब बतइबू के हुए? जब बतइबू तब तो जानी पइबे, खाली भौकान बैठी बाटी एकदम से। अरे जिज्जी, हम कुछ कहे नहीं गए ना, खाली इतने कहन कि का ना है बूढ़ा से कि हमार पायल तो इनमें टूटी गा है, तो का बदुड़ा दूसर ले दियो, हमरे नहीं है पहने कहिया। कहिए नहीं से अक्के ठुली हार है। जिज्जी कहूँ आओ जात रहे पहनत रहे, फिर पुरान होइगा तो घरों पहने लगे। अब घरे पहने आए टूटी गा। अब वही खातिर बाजत ही जिज्जी कि काहे तू घरे पहनियो पायल, काहे घरे पहनियो? अरे जिज्जी, हार हबियल तो कहन नहीं रहा बनवाए कहिया, खाली खाल पायल तो कहन ना कि बदुड़ा दूसर ले दियो। वही छोटको बाटी, उन्हें खातिर रोज दूसरे रोज चीज गहना आवत है, कहूँ हाथे में की, कहूँ गटई में की, कहूँ काने में की, कहूँ कुछ में की। और हमरे दाऊ कर दी कि का ना है, के कहे ना पहने के, मने हम ना पहने उघारे घूमी। तो वे बड़े घर के हुए जिज्जी, तो उन्हें सब कुछ मिले, हम छोटे घर के हुए तो हमें कुछ न मिले। वो दहेज लाई तो उन्हें सब कुछ चाहिए। कहा तो एक गिलास पानी ले आई, पी लियो और तहदिल होई जाओ और थोड़े नॉर्मल होई के फिर बताओ का भा। रिसियान और भुसुनान रहबू तो का नाम है, ना समझ में आई हमरे कि कहा का चाहत हियो। खाली वही तनी भर पायल खाती जिज्जी घर भर बाजिन, और ओकरे बाद महिया मालिक से अपने बताएन कि का ना है सबे बाजत ही तो पायल का कहन ना, तो हमार मालिक कहत है कि का करे पहिन डारियो, का करे तू डारियो। तो अम्मा बोली है ना, का ना है, ऐसे इतना खर्चा रहत है, रुपया पैसा नहीं रहत है। तो बताओ जिज्जी, बियाह का करे किहिन दहिजरे पुतो, जब हमारा खर्चा नहीं देखे के रहा, खाली अपने अम्मा खर्चा देखे के रहा। तो जाए दो ललका, का करे, अब बोले तो जाए झगड़ा करे। अब वो बड़ा है, समझदार है, घर उन्हें चलाओ के तो यही में तो कही है वह। तब जिज्जी घरे चलौते, का करे मेहरारू चलावे लगी, का करे बियाह कैली, के कहे रहा? हम कहन ना बियाह कैली हमसे, का करे करे गए रहा? हम गरीब घर के रहन तो हमार कहूँ गरीबे खिया बियाह हुआ, का करे गए रहे बियाह करे हमरे खिया? पहले नहीं जानत रहे कि गरीब घर के हुए तो दहेज कम लाई। अब उन्हें का पता रहा ललका कि का ना है, अइबू घरे तो का ना है, उन्हें उनकी अम्मा कहिया ना भाई कि दहेज कम लाओ, और फिर छोटको कहिया पता रहा कि वो अइहे, वो ज्यादा ले अइहे तो दोनों जना फूट हो जाई। मने जिज्जी जो दहेज नहीं लाए रहन तो इतना साल से 12-13 साल हमरे बियाह होइगा तब से हम पार करी थे, तो हम मने मनई ना हुई, नहीं दहेज लाए रहन, ओकर संती किहन नहीं, सबका करेन धरेन गाड़ धोएन सबका, अब और काऊ चाही? कौनो बात नहीं ललका, जाई दियो। रही बात पायल का, तो अपन बदलवाई लिहो, आगे पीछे कह दिहो अपने मालिक से, वो बदलवाई दिए हैं। का करे बूढ़ा काहे लाई, उन्हें कह दे तू चोरी चुप्पे अपन बदलवाई देते, 10-5 इकट्ठा कई के, का करे उनसे कहाई गई। अरे जिज्जी, जब घर मलकिनिया वही बाटी तो उन्हीं तो काहे परी, उन्हें छोटको खाती अबही बनवाई है तीन तल्ला झुमकी, तो हम कही दिहन तो कौन बेजा कही दिहन? अरे तब वो दहेज लाई ही, तब उन्हें खातिर बनवाइन, उनसे सब खुश हिन, तो अपन करत धरत ही, तुहे नहीं कहे के रहा उनसे, जब जान थी बूढ़ा के अपने आदतिया तो उनसे का करे कहे गई रहा? कम से कम कही दिहन जिज्जी, तो पता तो चला कि हाँ, कितना पानी में बूढ़ा। अरे देखियो, एक लोटा पानी ना दिया उन्हें मरद के, देखब वो दे दिया है, हाथ में जो सजी बजी बैठी रहा थी, वह दहेजवा जाई पानी पिया उन्हें, देखो चाहे वो दहेजवा। जाए दियो ललका, हम जाई थे, गिलास पानी ले आई थे, पी लियो और चुपाई मार बैठो और रिसियाओ उसियाओ ना। अब तू ही बताओ जिज्जी, हमार कौन गलती है महे? अब हमें सथमा जौन सब करते हैं तो रिसिया लागत है। कौनो बात नहीं, जाए दियो, जौन होइगा तौन होइगा। अपन तू 2-4 घंटा यहीं रहो, जाबे न कियो घरे। 2-4 घंटा के बात करथू जिज्जी, हम 2-4 दिन न जाब उनके खिया, अब यहीं रहबे, अपन कह धई लिए खूब अच्छे से। ठीक बा, कौनो बात नहीं, तू रहो, जै दिन तहार मन कहे तै दिन रहो, तू न जाओ घरे। हाँ जिज्जी, जब तक ये आई के गोड़ ना धइले हैं वह, तब तक हम जाब ना। अब की मजा निकारब मालिक का अपने। ठीक बा, ठीक बा, निकाल लिहो।